आजकल के जवन लड़कियां हैं, पेड़ पूरा कटवाई देत हैं और ओकरे बाद ना ऑक्सीजन मिले, ना कुछ, हवा ववा रिच्चो मिलत ना। और हमरे से जमाना में जवन पेड़ रहेन, सारे इतना पेड़ ही पेड़ रहेन ना, एक एक जगह तो आठ आठ नौ नौ पेड़ रहेन, ये तो एक जगह पेड़ ही नहीं आई। बात तो सही है। और ओकरे बाद हमरे से जवन ऑक्सीजन मिलत है, सारे कोई पेड़ के तरे जाए, हरदमेशा ही सोवत रहे। अब के जमाना में सारन का एसी कूलर चलाए लेही, ओकरे बाद सोइहैं, दिन भर सोइहैं, सारन उठिए न कौनो मिले। लगाए दे पेड़ हो गया, तब सारे कहीं आई बोलर के हम सो बोलन, सारे जाए दुही घर में सोई। तो चलिए शुरू करते हैं। छन छन करे, छन छन करे, मिस कॉल मलवा, मिस कॉल मलवा। रुका 1 मिनट, फोन लगाई के हम बतियाए। आपके प्लान की वैधता समाप्त हो चुकी है। सेवाएं जारी रखने के लिए का भा? तुरंत रिचार्ज करें। रिचार्ज खत्म होई है? अरे सरवा, अबे तो रिचार्ज कराए रहे हैं, एक महीने होई गए। अरे, अब का होए? एक काम करी, बाऊ से पैसा मांगी, रिचार्ज कराई, तब मालो के लगे फोन लगाई। अब जाते ही मांगी। बाबू! शाबाश बेटा। कौनो काम बा सारे से, कौनो काम बा तब आवत भाई, नहीं तो आवत नहीं, वहीं बैठे रहा, देखा था कौनो काम बा आवत बा। लेकिन एक सेकंड। बाबू, ये कहता ही, हाँ। कैसे का पेड़ लगावता है? पेड़ लगावता है? हाँ। अरे ससुर, पेड़ ना लगाओ, पेड़ तो पूरा कटवाई दिया जौन घरे दुआरे रहे। बात तो सही है। ये कहते, लेते पानी डाल दिए में। नहीं, नहीं, पानी अबे जिन डावा, अबे क्या देखता, अबे गीले बा। ये कहते, एक मंदिर पोतवाई दे। अबे ना जरूरी बा, बरसात में अबे ना पोतावे बा। वहाँ कुल बिगड़ गया, पानी बरस दे। बात तो सही है। ओहो, बाबू। हाँ। ये कहता है, जे पानी लेता है, डाल दी। अरे, पनिया ना डावा, ज्यादा काम करे के मन होत होए ना, जा हुई धान में जा पानी कई आवा, जा। धान में पानी कई आई? हाँ। हे बाबू, हाँ। कहते, 350 रुपये है। नहीं देख रहा, तब करना याद है, तू नहीं देख, लाते कहीं मार देन साला। ससुर, काम रहे कहीं बाबू, बाबू, और ससुर न काम रहे, घूमिए बहलोनी नहीं, काम का, कौनो काम न सुनिए। ससुर, ओकर पैसे काम होए, कितना लागत, रिचार्ज खत्म होत होए, तब साला उ पैसा मांगे, ना जब रिचार्ज खत्म होए, तब वहीं ससुर हमसे पैसा मांगे। और जब काम करे कह दे, ससुर भागिए बहलोनी है, सर से भाग लेइए। ए भाई, ए। हाँ। अरे यार, कहा तही, 350 या 400 रुपये दे देता है। 350 रुपये बा ना यार। यार, दे दे भैया, हमरे मोबाइल में रिचार्ज खत्म होइ गया बाटे, जानता है, मलवा के लगे फोन करे के रहा, दे दे भैया, 350 रुपये वही दे दे। नाही, पैसे वैसे बा वो नाही है, देखता बरसात में गाड़ी साड़ी वैसे नाही चलत बा, खर्चा चलाव मुश्किल हो बाटे हमार, हम कहाँ से तोका पैसे दे दे? 300-350 हो, 10-20 के बात हो तो दूसरी बात अरे, 400 दे देना, छोटा हो, 400 दे नाही, दे। पैसवे नाही हमरे लगे, हम कहाँ से देई यार? दे दे यार भैया, रिचार्ज करावे के बा। नाही, ये देखता बरसात में गाड़ी साड़ी चलत नाही न, वैसे ही कहाँ से हम कमाई नाही पावत ही, चला आवत है पैसे मांगे। ए भाई, ए। हाँ। दे दे यार, दे दे, वापस नाही दे राजू, दे। हमरे पास पैसवे नाही, हम कहाँ से देई? अरे लौटाए देबे यार 2-3 दिन में। यही नाही हमरे पास। ना देबा? नाही। दे दे यार भैया। नाही भी पैसवा, तू बार बार आवता, कह दे नहीं चाहत ही हम तोसे। यार, पैसा होत 2-3 दिन में लौटाए देबे राजू। 2-3 दिन बतिये छोड़ा, हमरे खर्चा लावे के पैसे नाही, सामान ले आवे के। किसी ने ना यार, सही है कही है, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। अरे ए छोटू भैया। हाँ। अरे यार, ई कहत रहे हैं, हम हेरत रहे तो का ये करता तू? बेरनिये में ज्यादा घास हो गई, ये घास ये चुआरत है। छोटू भैया, हमका 350 रुपये दे देता यार। हमरे मोबाइल में रिचार्ज खत्म हो गए बा, वो रिचार्ज कराओ। देखा भाई, पैसे वैसे बा ना, दे नहीं पाऊँ भाई। अरे यार, देखा भाई, कुछ ही हो दे देता। ना, ना भाई, कमाई ना चलत बा। अरे, 150-200 रुपये नाही है? नाही, दे नहीं पाऊँ। यार, दे दे, 1-2 दिन में लौटा दे। नाही ने का। अब वीडियो बनावई वाली सावन में लगाई है धान, अब रील बनावई वाली सावन में लगाई है धान। ए भैया, ए। का हो? बहुत गाना वाना गावता है यार। का बा? अरे कुछ बा नाहीं, कहत रहे हैं यार, 400 रुपये दे। का? 400 रुपये। राजू, पैसा देखता वैसे ही ना आए ने। बरसात चलत बाटे, काम चलता ही नाहीं ना, का करो पैसे? एक काम करा, 350 दे दे यार, रिचार्ज खतम होइ, रिचार्ज कराओ। अरे राजू, एकदम बेवकूफ है यार, रिचार्ज में जब पैसा है तो हाँ। अरे यार भैया, हमरे बाबू ना गए, अम्मी गई नानी की, अम्मी है ही नहीं, नहीं अम्मी दे ही देते, बाबू देते ही नहीं है। भाई, हमरे पैसा बा ना, एक जानता है, एक काम कहीं करबा? बतावा। अगर चला धान लगावे मेरे साथे ना, तोका पैसा हम देवाई देबे। चुप रहा यार, अपने घर के किरिन ना है तोरी, तो ये तोहार धान ठेहुन लगावे जात। जा तब हेरा, जा गाँव गाँव गली गली हेरा, जा। अरे यार भैया। हमरे लगे पैसा बा ना है भैया, जा हेर ला गाँव में। अरे यार, हमार मलो लगते ही होए, कब फोन आवे, कब फोन आवे। अरे तोहरे मलो के चक्कर में हम चलिए पैसे तोका देई, पागल समझता है? नाही, नाही, पैसे बा ना है भाई। जिंदा भाई। ए राजू, एक से एक जने आज बतावा, रिचार्जे बरे पैसा हेरता है। काम ना कैसे करता है रिचार्ज भाई। अरे चला धान लगवा ले, कहत न, ओ धान लगवावे जाब हम। बड़े घराने का है ना, जाए हेरे, जा हेरा। कुछ तो गड़बड़ है, गलत हो रहा है। और ई साला, ई सरवा पुल्ली लगा रहा है, एक ही पानी आवे जाए खाली तो सरवा फाड़ के चली गई। पानी के बीचे में कन चली गई, पुल्ली आरी आरी होइ गई। ले साला, पुल्ली तो एक ही चली जाए, बगल होइ गई और पानी बीचे में कन चली गई। का बात होइ गई, का लागत है सटक एकदम ओका प्लास्टर करे के पड़े कुल। का भो मोटू, का भा? अरे राजू, ये पुल्ली है ना, पनिये बीचवा में कन चली गई, पुल्ली जोन लगा रहे, आरी आरी होई गई दोनों। अरे यार, पनिये वैसे इतना तेज बरसात में बह जाए। ठीक आते मोटू? हाँ। हमका यार 350 रुपये दे देता। पैसा राजू, एक किनारे पे देखा था, पानी में कुछ काम वाम ना चलत बा। अरे यार, ए भाई, दे दे यार, हमें रिचार्ज खत्म हो गई, रिचार्ज कराओ। हमारे बारे में रिचार्ज ना आइबे, वही गाना भराया ही, वही गाना सुनत ही बे, रिचार्ज उचार्ज ना होने वाला। यार, देख भाई, 2-3 दिन दे दे तो यार। अरे यार भाई, ना आइबे, पैसवा होत हमें का ना जोड़ाई ले, जोन हमार कुल बह जात बा। बात तो सही है। दे दे यार भाई, ये। ना आइबे यार भाई, ना आइबे। कहा थे मोटू भाई ये? हाँ। 400 दे दे यार। ससुर, 200 रुपये बटबे ना करे, 400 रुपये लई हैं। अच्छा, 100 रुपये दे दे। ना आइब राजू, 1 रुपये ना आवे हमरे लगे। ससुर, आइयन पैसा लाई, अरे हम खुदे भिखार भाई। और देखा था हमार पुल्ली ना जुड़त, एक पूरा बह जात, लकड़ी उकड़ी कुल साथन बह जात नहर में। बतावा सरवा, इतना गंधात बा का दिन के, रोज झारित, रोज झारित, तबो ई हाल बाटे। सब का जानी कैसे एक एक महीने ऐसे ना झरतन, तबो ना गंधात है। हमार हदो गंधाई लागत है। असल में हम खाना वाना ज्यादा दे देई ना। बात तो सही है। खाए लागत हम तबे। कहो, ए ठेकेदार, ए ठेकेदार। का हो मलकिन? कहते हमरो धनवा लगवा देता तब। अच्छा। तार होई बेरनी? हाँ, बेरनिया होई गया, बहुत अकाज होत बाटे, हमार धनवा लगवा देता। अच्छा मलकिन, लग गया, कौनो बात ना, कब लगाओगी हो? अरे आजे लगा देता। आज? हाँ। चला। खाली ना यहाँ का? खाली तो ना ही, वैसे चला मान ला एक दिन मान रहे। अरे लगा देता आज ठेकेदार, जान ला बहुत अकाज। अरे मलकिन, अगर पहले आए हो तू ना, तो तार लगाए दे हो। लेकिन आज तो लगवा देता, मनई बाटन ना, ले चला आवा, अपन लगवा दे। मनई बाटन ना, चलत ही हम हेरी थे, अगर मनई मिल जाइए ने, हाँ। तो लगाई देबे। लेकिन ये जानता हूँ मलकिन, अब की रोजाई में ना लगाओ, हम ठेका पे लगाओ, ठेका दई दे और सब ठेके पे लगावत ही, तार ठेका पे लगाई देबे। चला ठीक बा, ठेका ही ले ले। ठेका तार के बिया बा? 3 बिया बा। 3 बिया बा ना, हाँ। तो मलकिन जानता हूँ, 5000 दे दू, ओकरे बाद तार बेरन उचार के आराम से लगाई देबे। 5000? अरे महंगाई ज्यादा अब जानता हूँ, 600-600 रुपये मनई एक लेत है। बात तो सही है। बात कुछ कम ज्यादा कर दे। अरे मलकिन तहार बात है, 50 रुपये कम दू, लगाई देबे। हाँ भैया, 5000, 500 रुपये कम करबा। अरे मलकिन बतावत है महंगाई के हिसाब से ना, अब हमें कुल ना लेबे, जानता हूँ, हमें कुल ना ले, मनई कुल ले। अब जान लो तो कुछ दे ना, दाना पानी, खाना पानी, मतलब कुछ नाश्ता कुछ दे ना, हम कुल लगवाए के आराम से उनका सब कुल देबे, तो कुछ दे ना, खाली पैसा दे दू 5000 और तार लग जाए, जानता हूँ मलकिन। चला ठीक, लेकिन समय से चलावा, रचक लगावा। एक काम करा, अजुई चलते लगाए देबे। हाँ, हाँ, ठीक। मेड़ ओड़ बांधब ना पूरा? अरे पूरा फाइनल, सिर्फ तोहई सब लगावे के बस, उचार लो, उचार के लगाई दे। चला ठीक बाटे मलकिन। चला ठीक है, जाते हैं, हाँ? जा, जा मलकिन, जा। हाँ, जाते हैं। लेकिन एक सेकंड। जानता हो? हाँ लंबू भाई। अब के ठेका लाई ले बहुत सस्ता में, जानता है? हाँ, हाँ। हाँ, तो वैसे घाटा ना आइने, 400-400 रुपये मिले। हाँ। और जानता है, नाश्ता पानी अलग से, गुड़ का पानी अलग से। ठीक बा, ठीक। हाँ, चार जने होएंगे, एक जने अगर और मिल जाते ना, ठीक रहते, हाँ, जल्दी लग जाते। अरे लंबू भैया, हम कहते हैं, चंटू बैठे हैं, उन्हें के लिए चली। अरे भाई, चंटू ना जाइए, चंटू ना जाइए, उनका कहत रहे ना, कहेन हम धान लगावे ना, जब हम कबो धान लगाए ना आई, हम धान लगावे जाब। अच्छा। हाँ। अरे, बहुत अमीर हो गया है। हाँ, कहेन धान वान हम लगावे ना आई जाए। आओ चली, क्या बोलावे? अब भाई तू का बोलबो, जाए दे, चली ने। जा, जा, और केहू खेले डगरी मिल जाई ने। हाँ। आवा। करा, रिचार्ज खतम भी हो, फोन नाहीं करत, वो कब्बे से लखात ही, कइ दे फोन, कइ दे। अरे, आई जे फोन। अरे, ए भैया, ए भैया, रुको, रुको, हम आओ, चलब हो, रुको रहा। अरे भाई, ए भैया, ए, कहाँ जात हा यार तू सब? हमसे कतौ जाए, तोसे क्या मतलब? अरे यार भैया, कहाँ जात हा इतना, ये बताओ, सही सही बताओ। धान लगावे जात, धान। तो कात रहे तो? धान लगावे नहीं जा। ए, ए, सुनो, सुनो, ए, रुको, रुको। आते यार, हमहू पैसे काम भाई, हमहू लिया चला। नहीं भाई, नहीं, अब ले जानता है, कहत रहे इनका। हाँ, कहे ना, हम धान वान लगावे ना जाबे। यार भैया, धान लगावे नहीं जाई। देखा, हमरे बाबू देखत ना हो, एक काम करा, आवा चली, भाग चली, हम भाई, हमरे भी रिचार्ज ना है यार मोबाइल में। ए मोटू, ये कमरा में, एक कमरा लिया चला, लिया चला। चला, आवा। हाँ भाई, लिया चला, चला। आओ, चलिए, आओ। मोटू, आवा। अरे, कितनी दूर लिया है, चल बा। आवा, आवा, आवा। मलकिन। हाँ, ठेकेदार आ गया? हाँ, आ गए, मनई मिल गए हैं। एक काम करा, वो बताओ कहाँ लगावे धनवा? ये जौन सड़की बा ना? हाँ, हाँ। हाँ, सड़की वही बगलिए बा। अच्छा, वो बड़का, मलकिन। बड़का वाला। हाँ। हाँ। मलकिन, हाँ। हम कहते बेरनिया उखाड़ी बा के उखाड़ ले। अरे राजू, ठेका ले, उखाड़े के और लगावे के, उखाड़े के लगावे के बाटे। हाँ। जान दो मलकिन, हाँ। मनई मिल गए हैं, हम जाते ही लगाए के तहार चला आऊ, हाँ? पैसे की व्यवस्था के रहा तू बस। चला ठीक बा, जा। हाँ, जाते ही लगाए के हमसे आवे थे। आओ, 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 आओ। हाँ, पैसे चाहबे। हाँ, आओ। कहो ठेकेदार। का हो? कबो लगाए ना रहे, जान ला बहुत लगाए दिन हमहू। चला भाई, जना लगाए दे गया, आओ। चला हे या। ये राम हो, आज त कहिया धइले सामान। का मोटू पिछड़ा? अरे राजू भाई। अरे। चला हाँ, पूरा। चला भाई, पूरा लग गए। आवा, चला, आवा। एक काम करा, हाँ। चला पैसे देवाओ, हम रिचार्ज करवाई जल्दी। अरे यार, पैसे के टेंशन नहीं ना, पैसे तुरंत मालकिन जौन आई ने, पैसे के उनकर जानता है, सऊदी, उनकर मन से तो सऊदी में रहत है, पैसे कमी ना है, तुरंत पैसे देई खटाखट, आवा। चल, चला, आवा। चला, आवा। हाँ, पाँच मनई गए हैं धान लगावे। हाँ, नजदीकात होई लगाए हुए के। हाँ। हाँ, हाँ। का हो, ठेकेदार लग गए? हाँ, मालकिन लग गए। हाँ। पूरा धान लगाए दिन। अच्छा। और बेरन एको ना है बच्चा, पूरा लगाए दिन। हाँ। हाँ। पूरा एडजस्ट कर दिए बेरनिया? पूरा लग गए एकदम, जब भरपूर कम ना है ना, एक काम कर, पैसे दे, ओकरे बाद हमसे जाए। हाँ? अच्छा। ए, ए मालकिन। का? ए, एरी आवा, एरी आवा। पैसवा है, अड़वा धन आज बनाई है ना, लाओ। आवा। ए भाई, पैसा मिल गया, वाह। मालकिन जानता हूँ, हाँ। 5 रुपये कम दे ना, कौन दिक्कत बा ना है। इतना बहुत बा। चला, ठीक है। हाँ, तोहार बात रहा, 5 रुपये छोड़ दे। ए भैया, आवा, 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 पैसा ला तू साहब अपन। हमार वाला दे भैया। ला तू अपन ला। अपन ला तू। ला, तू अपन ला। ला, देखता है, ज्यादा पैसा बचाना है ना। 5 रुपये में पाए, 400 पाए, 500 पाए, बस। ठीक। हाँ, ना सोचे तो ज्यादा कमाए ना। एक काम करा, आवा, चल जाए। आवा, आवा। आवा। लेकिन एक सेकंड। जय हो लक्ष्मी माता, जय हो। अब चलब, 350 के रिचार्ज कराओ, 150 वाला एक लेब खम्मा, तब पियब, तब मजा आए। बताओ सारे के, ऐसन जिंदगी आएगी कि हमका साला धान लगावे जाए के पड़ा। ये सार बपवा जवन बा अगर पैसा दे होते, काहे का आज जाइत हम धान लगावे। बात तो सही है। बतावा, रिचार्ज भी ना साला लगावे के पड़ी है। थकाई लाग रही सारे के, एक बार लाग पी लीन। अब सारे ने क्यों पैसा ना देब? इतना यार दोस्त रहे सारे ने वो नहीं आए दिन। ये सब बापवा के चलतन भाई, बापवा के चलतन।